पर्वत पे हम सखी झूलई जाबई ना। के हो झुलइहै, के हो झुलिहै। अरे दुलहिन, हाँ। बहुत गाना गावत हउ। का बाबू, सुन लिहा का? अरे हम का बताई, तो हम तो जात रहे, हाँ। हम सोचे कि हम के घर दुल्हनिया, तोहार गनवा बहुत देखी थे मोबाइलवा में। अच्छा। हाँ, हम कहे चला लोग तरक्की करत हैं। ठीक है, लोग नमवा जानत है का? हाँ, जानित है। का हवे? रूपा जौनपुरिया कहि के आवत है। अच्छा, हाँ, तब विश्वास बा कि देखे हैं। अब भैया कहाँ गए तोहरे हो? उनका पता ना जाते, कतौ निकला रहते नहीं अपन दिन भर। काहे कि मारत हो का उन्हें? अरे, हम मारब, हम लड़के आए हैं, मारब, उन्हें पाओ, तो खुदे हमें मार देंगे, वहीं ऐसन बात ना, आजकल मोबाइल बहुत दबंग होती हो। अरे, सब वैसे ना दबंग होती ना, सब एक के बराबर थोड़ो है, मार दे। अच्छा, कहा थी, गनवा जब तू गावत हो, हाँ। त कैसे निक लागत है? तोहे कैसे? सुनइ वाले निक लागे चाहे हमें का पता, हम तो गावत है, सुनइ वाले का अच्छा लागत है कि निक लागत, खराब लागत है, सुनइ वाले बताइए ना। एक बात बताई दुलहिन। हाँ, बोलो। तोहार परिवार सही बा। और गाना गा लेती, गाना तोहार में बहुत चमक है। और हमरे बाटे में के? अरे हमरे मेहररुआ। का भा, उनके ना सिखाए है का गावे? अरे गावे का जिदियात है, हमहू गाउब, हमहू गाउब, हम तो गावे देवा कर ना, दुनिया में मेहरारू बुढ़ापा सब नाचत गावत है ना, और गावे देवा कर। अरे मना सुनबू, हाँ। का कैसे जब इतने कहा गए, इतने कतौ केहू के गए रही, उन्हें बियाह सियाह में गावे, जब सहूर न रहे तो ना गावे, जब कह दे भैया हमार गला, बहाना कह देते हैं, नाहीं, नाहीं, सब जने कहे न भाई, गावा बहनी गावा, गावे चल गल, जे उनके निकल के पता न कौन गाना, बस बक्का। उल्टे गए रहे हो। उल्टा का गए, गलती में, अरे का भैया, अरे ना, बड़ी बेइज्जती होत है। तो गावे जेबा धीरे धीरे तो उन्हों का आदत बन जाए, गावे लगी। तो भाई देखा खड़ी हो, बैठ जा। बैठा, बैठा। अच्छा, ठीक बात है, कुर्सी पे बैठ जाई। हाँ, बैठ जा। तोहरे कहाँ गए दुलहिन? अब कहाँ बताई, बताई तो गवई नाहीं हम, कहाँ बताई? अच्छा, कहत रहे ना, गाना तोहार बहुत बढ़िया बाटे। अब पता नहीं बढ़िया बा कि बहुत, खराब। बहुत, हम गाना सुन ले ना, हमार जीव हरियर होइ गया। का गाए जब सुना है? अरे, यो कजरी गात हो, अबही के। सुना है का? हाँ, हम जात रहे, कुछ सुने हैं रस्तवा रुक के। हमके अब के लगे चली सुनी, दूर कम। चलो, ठीक है। कहत रहे ने, हाँ। वो एक दाईं जब आए रहे, एकर पहले जब तू जवन चाय बनाए रहू, इतना बढ़िया चाय, गजब तू चाय बनावत हू। हाथ में जादू के चाहिए बना के, इतना बढ़िया, इतना बढ़िया। अच्छा, सोचा था ऐसे बखानी भैया चले दुल्हनिया की मैंने जाने के लेके आवे। हाँ, लेकिन अकेले लगाए। बात ना दुल्हन, सही चाय तू बनाए हो ना, हम आज तक वैसन चाय कब्बो न पिए, कब्बो न पिए। अरे काहे ना पिए होगा? बड़ी ऐसा अच्छा। ना बा कि चाहे मैं ओसे सब ओसे बनावत हई कि। हमार मन बाटे कि दुल्हन आज चाय बनाए दी। अच्छा, आज मन बा चाय पी। हाँ। अरे हमार तो बना रोज कहा था पी ली कि हमें अपने मेहररुआ डराई थे। हम कहे रोज चाहिए पिए पहुँचे रहा थे। तो कहबे करी, मेहरारू में कहा था बस चाय बने के हमें पियाई दे। अब यह देखत उल्टा बोलत हो दुल्हन। अरे हमार, अब तू तोहरे हाथ में कला बाटे। अच्छा, अब कला बढ़िया बनावे तू, हमें अच्छा लगा चाय। हम कहे चल थई दुल्हनिया कोई चाहिए चला ठीक बने के पियाई देबे, बटबे ना कि हम कैसे समनिया मंगाई तो। के ना आजा? अरे तब तार भाई ना आई है। अब अरे, तो मंगाई सामान दुल्हन, वामान। अब यही कहबू तो हो, एकर मतलब चाय हमें ना मिले यार। अरे हम तोहार हाथ में गुण हम जानत हई ने, ऐसी चाय ना केहू ना बनाए पउते। हम तो कहत है कि नैयावा जिन थोड़े ठार हो, थोड़े बने, कई कप बनाई जाए। अच्छा। तोरे घरे दूध बटबे करा। दूध कहाँ बा? का बा भैंसिया तोहार? अरे तो चाय के बेच खाई ना, कुछ पैसा कौड़ी खाए पी आए कहिए, तू कहीं ना आए। माई के भैंस तोहार बिकाई गई? तब का? कहो तनी जियही है रही। अब कई साल बीत गए, भैंस बेचाने, पैसा कौड़ी कुल खाए पी ना आए थे। अच्छा, दुल्हन, कितने बिकान रहा? अब एका हमें थोड़ी बताए रहा। अब बताए के हम मांग मांग के थोड़ा थोड़ा धरे होई। अरे, दुनिया में मेहरारू इतनी चालाक होती, पोल निकाल लेती, कहाँ से मनई मेहरारू सुन होती ने, दुपहरे के अंदर राज निकाल लेती, और तू भैंसी के दाम ना निकाल पाओ, कितना बेचाना। अपन आड़े जाए कहीं अपन बतिया ले हैं, हमसे थोड़ी बताए। अरे हम तो जान बहुत चालाक हो, सोचत हो कि बताए दे पैसा। अरे हम कहते हैं पैसा ना मांगत है तोहसी। अच्छा। पैसा ना चाहे, कम एक आध दो लाख बिचान हो जाए। अब जौन बेचे वही बताए थोड़ी हम। बताए ना हम की। अच्छा, ये कुल बात छोड़े, तो चाय हम चली कि चाय बनाबू? अब जैसन तोहर टाइम है, वैसे बताओ। टाइम तो बा, चाय पी दम आए है। हम जब तक चाय ना, चाय तो हम उसे बजरियो में पी रही थे, लेकिन बजरिया चाहिए ना, जमा तनाई। हमरे के दोस्त हैं जानू, हाँ। मछली शहरों में। अच्छा, नाम हम जानत हैं। हाँ, गोली साहु दादा। अच्छा, उनका तो बहुत मशहूर है। हमें बहुत चाय पियावत हैं, बहुत चाय पियावत हैं। अच्छा। ई बहुत दिलदार मनई हैं, जान ले, बहुत दिलदार मनई हैं, जान ले, जौन उनके रहत है, चाहे मिठाई होए, काला जामुन, गुलाब जामुन होए, पनीर राइस होए, राइस पनीर, मतलब कुल चीज बेचारू हाजिर किए रहत हैं। अच्छा, तोहें बहुत मानत ओनत हैं का? हमार ऐसे रतिये भो जानू, हम चाहे केहू लगे बैठ जाए, हमें सब माने लागत। वो काहे के? हम जाने न पाए आज तक ऐसे काहे के बात बा, हम ये ना जान पाई। ते चाय वो पी रही थे, बहुत बेचारू, भगवान करे कि उनके जुग जुग जिए, जियाए रहा प्रभु भोलेनाथ। तोहें खियावत पियावत रहा, ये दुल्हन एक बात बताई। तो बड़े दिमाग से रहा फिर ना कि ताकि आशीर्वाद जब जियत हैं तो हमें चाहिए पनिया मिलत रहे। दुल्हन एक बात बताई, दुनिया स्वार्थी है। अच्छा बतावा, जब हमार इतना ख्याल करथन, तब मनई के हम भगवान से न मनाब को जिए? नाहीं, सही बात है, जब तोहार ख्याल करथन तो हम उनका ख्याल करा। अबे तू जनतू नाई, कब उनके दुकान तू चली जाबू ने, जवन आई, जवन जवन मिठाई, ऐसन मिठाई तू जौनपुर जिला में मिले, नया नया ब्रांड। फेमस है, दुकानी नमो जानता हो, स्वागत सत्कार रेस्टोरेंट मंगल बाजार में बा हुई। अच्छा। तीन तल्ला के बाटे। अरे तो भीड़ लगी रहत है। पता करब उनकर हम दुकान। का करे पता करबू? काहे? अगर तोहे कबो चले के होई बताओ तो चला तो खिया पिया दे भाई। अच्छा। चलो ठीक बा। चलबू? अरे तो सुनिए बिगड़ी। अरे, तब बिगड़बे कहीं। सही, अरे तोहे बिगड़बे बिगड़बे कहीं, हमारे नारे को बात सुन ले तब, अब तो कब हो गया। एक काम करो, हम बताए देते हैं जो ना। हाँ, बताओ। हम कबो घर हाथ तो कह दे, बता दे, ऐसे चली जाओ। हाँ, ना? इशारा किया, हम आ जावे। अरे, इशारा करे की बात ना है। जैसे दुकनिया बताए, जब खाए ये दुकनिया अपने उनके लियाए दो, लियाए चली जाओ। अच्छा। हाँ, हम अपने साथे न, जो जमाना ना ठीक, हम अपने साथे न लिया जात होई। जब न लिया जाई तब का करब? अरे, लिया जाई तो बताबू तब ने। दुलहिन, अच्छे बतावा, खाली इसे बतिये होए तो चाहिए हुआ है। नहीं, नहीं, नहीं। अच्छा रहे, रहे तो तुम का पान हो तो थोड़े ना भगवान दिए चाय दे, लेकिन एक चीज बा, उ चाय हम जिंदगी कभी भूलब नहीं। कौन ऐसा विटामिन तो मिल गया, चाउमीन की भूल जाना। अरे हम ऐसे कैसे कोई गुणगान करी, चाय गजब स्वादिष्ट रहा, पिए में मजा आई गए। मना कहा था चाचा गिलास पी, रोज पी, अरे लेकिन बाप रे। हाँ, लेकिन ऐसन चाय हमें कभू ना मिला। ऐसन बखाना था, जइया हमें फिर मिल जाए बन के ना। का कही, बखाने बात ना दुलहिन, हम कहे ना चाहे, का बताई, कह दे। अब तोहरे ऊ ना दिखात, छोटका लड़का हो तोहार। वही का तो अबे खेलत ओलत रहे नहीं। बोलावा वही का तो अबे करी। का नाम हो, का रखे हो, का नाम हो? अंश रखे है ये, और का? अंश। हाँ? यहाँ आओ। का है? अच्छा, हाँ, ये लड़कवा हो। पहचानत है? हाँ। अच्छा, का था ये लड़कवा? का छोटका बड़का ही? ना, ये छोट है हमें। बड़का कितना बड़ा हो गया? बड़का तो हो गया है, मजे शादी ब्याह ला। ब्याह शादी कर दियो? अब भाई, लड़की उड़की का कोई देखा बतावा तब तो करी। हाँ, तो घबराई गए। अब बिटिया उटिया? बिटिया बाई न बे, ओ पढ़त लिखत। तब तो तू खाना वाना लेत है? नाही, अबे ना बनाई तो, अबे छोट है। अरे सिखावा। लड़का बड़ा हन तबे वो छोट है। ओका सिखावा खाना पाना बनवाए, नहीं कतौ जब शादी ब्याह हो जाए, चार बार सुने, कहे ओका माई सिखाए अपना। क्यों रे? कहे बेइज्जती होए। तो क्यों नहीं रे बनता है? यार बचवा, कम पढ़त है? 5 में, 6 में गए हैं। बहुत तेज तैराक बा। हाँ। और एक दिनवा अब वीडियो वीडियो इनका देखा था कि ना? अरे हम देखी थे जौनपुरिया शॉर्ट वीडियो। हाँ। जादूगर। बहुत तेज जादूगर देखावत हैं कि। अरे, हम एक दिन तो ऐसे मंत्र मारे, कुल भगवान ऐसे मिठाई कुल होइ गए। हाँ बाबू, इनका देखा वीडियो बहुत एक एक निकालत रहत हैं जादूगर के। अच्छा, कैसे सिखाऊ, कहाँ सिखाऊ के? अरे, उनके दिमाग खुदे भी हम थोड़ी सिखाए। अरे, ए, का नाम बताओ उनका? अंश। अंश, ई बतावा, तोहार भैंस जौन हौ, बिचाई गई, कितने बिचान रही? हम ना जानती, मम्मी जानत हैं। मम्मी को उड़ावत हन, बाप इनकर हमसे बताए नहीं। कितनी भैंस बेचे हैं, कितनी नहीं। खाली जेब में पैसा पाए, मोड़ के लेके चल गए। अच्छा, कुल बात छोड़ा, दुल्हन, हम अब मेन बात बतावत है। चाय तो से बनौबे के तो अपने दरे बात, चाय भाई मिला मिला, चाय ना आए। हम कहत रहे ना, दुल्हन 5000 रुपया हमें दे दे तू, उनसे कहो जी। अरे बाबू, जब हमें पैसो नहीं दिए तो कहाँ से 5000 दे? अरे तू बहुत दिलदार हो दुल्हन, तू कबो नहीं हो, तू ना कौन चीज? हाँ, ना नहीं आवत रहे, अब नहीं आवे पड़ गए ना, जब ना दिए तब कहाँ से दे? जौन हम लौटाए देब तोहार ने। वो तो जान थे लौटाए देबे, जब हथवा में रहे तब देबे ने। मतलब कि बा नाई? नाही बा ना। और? दिहे नाही है तब। अरे मांगा करे, मांग मांग रखबू आजकल। जब आजकल जो मेरा भुच्चड़ है ने, पैसे रखा तू, मिले, कहाँ से मिले? अरे मांगा करे, बुद्धि लगाए, लगाए। चलो ठीक है, बताओ फिर मांगा रे। हाँ, हमें ये बताओ। भैंसिए बेची ही ने। अबे अब दिमाग लगा रहा पहले से। अबे कहीं एक बेचे रहे का? अबे एक बेचे रहे ना, एक ही बा। अच्छा, अच्छा। हाँ, तब वही मऊ दिमाग अपन लगाए रहा पहले से। दुल्हन हम चलबे, तनी बहुत जवन को सुनावत रहे, उधर, उधर सुना दे, तुम चला जाई। हाँ। जवन कह दिए सुना, बहुत नीक लागत है तोहरे मुँह से। अरे बाबू, अब कहाँ से हम सुने हैं, बहुत बढ़िया लागत है। एक बार और सुनाई दे। ठीक है, सुनबे। एक लाइन सुनाई दे, बहुत बढ़िया लागत है। का मम्मी? हाँ। गाना गावत ही ने? खूब गावत ही। सुना, एक लाइन सुना, हम चल नहीं, मैं लेट हो गई। झूला पड़ा मनी पर्वत पे, हम सखी झूलई जाबई ना। के हो झूलई है, के हो झूली है, राम झूलई है, बहुत बढ़िया। सीता झूली है। अब सही बा ना? अरे सही बा, ठीक बा। ज्यादा जिन गावा, नहीं तो मैं वो सुने बा, पता पाई जाए, खराब हो जाए। ये इनका बात कह दे, सब लोग समझ में। अरे तो जो तो सब देखते हैं, मैंने तो का वो ना देखा कोई मोबाइल में। अरे तू बात आज ऊपर चोरी थोड़ी क्या आवत है। अच्छा, हम तो चलते हैं। यूट्यूब जाते हैं, सब देखत हैं। हम तोहार बचवा ना रोज देखब। हाँ, देखा। और यह कुछ गावत होत है? हाँ, वो ना, वो जादूगर अपन कॉमेडी डालत हैं। तू कुछ गा लेते? गावत ही तो, लेकिन याद नहीं हुए इतने। अरे बच्चा, चल थे, चल थे, बताए दुआ रहे ना। ठीक बा बाबू, चल।